ई मंतर फुकवाए बाटे डाइनी, ई जवन आई बाटे, जानता हूँ, एको कुछ बोलतू ना है ये। ये कुल है, हमें पता है। हाँ, हम तो है ये कुल यही। आज के बाद ये हमार है, समझ गयो बूढ़ा, चाँव चाँव जिन करा, नोटवा धइ दबा दे, मर जाबू। आई हो, देखा प्रधान जी, तो सब देखा कैसे हमके बोलते देखा। अरे बोलत है ये, जब इनसे शादी करे चाहत उनके साथे भाग का आए, बोलत है ये, ना बोलत रहे पे आए। प्रधान देखा, फैसला यही करा, बाबू जहाँ मन हो इनका लिया के जाए, जवन जगह जमीन बाटे हमरे सब एक नाम का जाए। पतोहिया, ए पतोहिया। का हुआ है बुढ़ऊ? हम जात है दुकाने पे, खाना भेजवाए दू, और का हो? अबे खाया है, फिर भुखा जाबे इतना जल्दी? अबे दुकाने पे नाहीं पहुँचा, भूख लग गए तोरे। अरे त का करबू, खियाए बिना मार डउबू का? ठीक बा, जा पहुँचा देब अब्बे। हाँ, रोज रोज कही थे पहुँचावत ना जा तू, आज पहुँचा दू, ठीक बा? ठीक बा, जा। हाँ, ना तुसे खाए पिए बिना हमका मार डावत आत गया। बतावा ले, दोपहर के 12 बज गयो बाटे, अबे तक इन्हन खाना ना लेके आन, जवन कह के आए रहे, तबहु ना कौनो सुने हैं। अब चलते ये महे बताए थे इन्हन घरे। ए चाचा, ए चाचा। का हुआ हो? अरे चलता गुटखा दे देता। गुटखा उटखा ना मिले, दुकान बंद कर दे है। अरे राव चलता देता, बतावत है। यार हमार भूख मारी जान जात बाटे, तोका गुटखा चाही का हुआ था? हम दुकान उकान बंद कर दे, गुटखा ना मिले, जा। बड़ा ऐंठोल है, जाते दूसरे खिए ले ले। हाँ, जा। ले बुढ़ऊ, खाना खाई ले। अरे राम, तुहिन तक हमरे दुकान के बगले बाटू, जौन हमका मानत हो, अब हमका खाना वाना देत हो। हमरे घरे हमार बुढ़िया बाटे, उ तो हमार कचर कचर मारे दिमाग खाई जाए बाटे कुल। अरे फिर भी समनवा तो देत है बुढ़ऊ। हाँ, अरे उ तो बा है। एक बात कही बुढ़ऊ? हाँ, बोला। तू बहुत निक लागत है। सही में? हाँ, हम तोका पसंद करी थे। एक बात हम बोली? हाँ, बोला। तुहू हमका बहुत निक लागत हो, खाली कही नाहीं पाई थे। कहाँ कह दियो करा, खुल कहवा करा, लजाओ जिन करा करा। अब सोची था कुछ का जात है, हमार उमरिया इतना होई गई, यही के मारी। उमरिया जाए भाड़ में, जवन कहवा करा कह दियो करा खुल के। हाँ, ठीक बा, तब चला हमरे साथे फिर भाग चला ना। अरे पहले खनवा खाई ले। अरे खाना वाना बाद में खाबे, का जात है। चली? हाँ, जौन तोहरे तीन लड़कियों है ना, उनका दे दू, अपने मन से धुए के रखे आई है। और चला हमसे, चला चली, भाग चली। और तोहरे नात नतरुआ हैं। अत का बा, कुल जमीन जायदाद हमरे नाम बा, नात नतरुआ का करी है? सही तोहरे नाम बा? और का, हम ज्यादा बोली है, तोहरे नाम कुल लिख दे भाई। अरे तो अब्बे चला लिख देना। हाँ, धरा खाना, जाए दे। अरे खाई ले खनवा। अरे छोड़ा, जाए दे अब खाना। चला। चला। अबे साले। आवा, आवा, आवा। चला। उठ सारे, उठ। का हुआ है बाबू? देखा था हम आई का दुई परानी बैठे हैं थे। के हुआ है बाबू? तोर नइकी माई हन सरऊ, और के है? अरे बाबू, माई त घर में बाटेन। आज से ही माई हइन तोर, उ ना होई। अरे बाबू, तू पगलाई गया है का? हमें लागत है। अरे पगलाब ना सारे, तो ना हम का दिन में दुकानी पर रहत है, एको दाई खाना वाना पहुँचावत है। अरे त हम पहुँचाओ, हम तो काम धाम करत रही थे खेते में। देखा था कितना काम करता है, का जत कम से कम अपने माई के कह दे, ओकरा खाना पहुँचाए, देख रहे वो नाहीं पहुँचाएन, एक मारी हम देखा नइकी माई तोहार लइ आई यही। देखा बाबू, तू उल्टा सीधे जिन बोल, हमार माई ने, हमार माई घरे में हिन। आज से ही तोहार माई यही त अहिन। कहा दी बाबू इनका जा छोड़ यो जहाँ से लिया के आई है। अरे हम जाब ना कतऊ, अब इनकरे साथे रहब। अब यहाँ रहबू ही है तू। अरे बेटवा का चाँव चाँव करत हा? बाबू तू बुढ़ाई गया, देख रहा हो जवान है, तू झूठे लिया चला आई है उनका। तो बेटवा प्यार में उमर ना देख जाता है, ठीक बा? अच्छा तू अंधा हो गया प्यार में? ते और का? रुका राम भैया से बताए तोहार, तब ठीक होबा तू। हाँ जा बताए भैया से, तोरे जमीन जायदाद हमार कुल का करिए तोहार भैया। हमारे सब नाम का जानता है ना जमीन जायदाद। ज्यादा बोलबा त हमें नहीं नमो कुल उठा के कह देब, ठीक बा? तहार मन बड़ी हमें लागत है। हाँ, जा, जा, जा। तहार दिमाग दूसर कुछ काम करे लाग बा। हाँ, ठीक बा, जा, जवन करे कोई कह ले जा, जा। हाँ, जल्दी भाई बताई थी। हाँ, ठीक बाटे, जा। बैठे हो, बैठे। तोहार बेटा वो बड़ा कंकाल बाटे, ये चाव चाव करत बा। अरे सरवा जंतु नाई, बहुत हरामी है इन्हने। हाँ, पूछत पूछत है नाई तो का। अरे तबे त का जो है परेशान रहे नन से एकदम। ए बुढ़ऊ। हाँ। बहुत तेज हमरे गर्मी लागत बा। गर्मी लागत तोहरे? हाँ। रुका, रुका, हम बेना हौकत ही। अरे वाह, बहुत अच्छा लागत बा। अब निक लागत ना? हाँ, ठंडा ठंडा लागत, सुकून मिलता। हाँ, हाँ। बाबू। का रे? ई का हुआ हाई है? अरे जवन देखा था है। अरे एकदम पगलाई के बाटा बुढ़ाई दाए, तू बतावा। का भवा? अरे तू पगला गया बुढ़ाई दे, इहे करबा लड़के बच्चे के बियाह शादी करे कि 60 साल की उम्र होई गई तहार, इहे कुल करबा? अरे त करब न, तोका से कहे हमका खाना भेजवा दू, भेजवाऊ खनवा। ये तो पगलाने हैं, ये वही जौन 40 साल के, वो पगलाइ गए हैं, इनका कुछ समझ में ना आवत है। देखा, कुछ बोला जिन उनका, ठीक बा? अरे बाबू, काहे पगलान है बतावा? माई का सुने तो का पगला जाए, माई सुनते माने में मेहरारू लाई है तू। तोहार माई हमार बतिये कुछ मानत रहे नहीं है। कब से का जत खाना के इंतजार करत करत थक जाते। देखा ता कितना पातर खोई गए। हमार इज्जत के होता तो आज ये दिन ना देखे के पड़त तोका सही के। ई के है? ई हमार बेटवा पतोह है। अब बतावा, नात नतेरू वाला होइ गया तू, मेहरारू लाई बाटा, गाँव समाज का कहे, हम ना समझ पावत ही। रखा हमका बा, कुल हमका करे बा, गाँव समाज वाले का करिहैं? बाबू देखा, हम पुलिस बुलवा देबे, तोहरे से ऊपर केस कराए देबे हम। कराए दिया, जमीन जायदाद कुल हमार बाटे, का करबा केस कराए? ज्यादा बोलबा कुल इनके नाम लिख देब ना, तो यहीं नून रोटी खात जाबा, नून रोटी। पगलाए गहन बाबू, देखत हऊ है। हे, एक काम करे, यही लगे चला, हमारे नाम जगह जमीन लिखवाता। अरे हम जरूर कुल कह देब कि अगर इनका सके ये चाल सहूर रहे। हाँ बुढ़ऊ, और का कह सकत है तू? लाज शरम तो बा ना गाँव देश के, ये करबा बुढ़ाई दाई। तोहरे से एक लाज शरम नान, बुढ़ापा के खाना पानी ना पूछ पाऊ, तो कितना दुबराए गए बेचारू। बाबू, तू पहले ऐसन बिल्कुल ना रहा, कैसे तू पगलाए गए? हम जानते बुढ़ाए दे, तोहरे प्यार कैसे आवेला? ये तो जब से तुसे हमार सेवा पानी करब कम कइ दिए, तो का करी? केहू तो चाही हमार सेवा पानी करे खातिर। नाही बुढ़ऊ, खाना वाना नाही पावत रहा, बिना खाए जियत रहा तू। अच्छा, ये बतावा, हम सुबेरवा का खनवा गए, खनवा हमका लइया के दुहु? खात रहा, कह दे खाता। ऐसे ऐसे कचान के रही हो, चल हमसे हाथ छाए बैठ जाए पेड़ के तय। कहाँ जाता है बाबू, तोहका यहाँ नाहीं रहे के बा। जाना इनका लइया शहर परदेस कतहूँ। शहर परदेस? खेतवा बारी बेच के हम चलिन जाबे, सही कहत हा। चलो बुढ़ऊ। और का, कुल जमीन जायदाद हमार है, हम बेच के जात ही, यहीं रहत जा सड़के भीख मांगत जाए दोनों जने, ठीक बे? बाबू, जगह जमीन जिन बेचे जाना। हाँ। हाँ, हम जाते माई से बताओ, माई फैसला करे। हाँ, जा बतावत जा, ठीक बे? हाँ। चला हो, आओ चली। कहो बुढ़ऊ। हाँ, बोला। तोहार लड़किया, बच्चा, बेटवा, पतोह, नात, नतरुआ, तोहार कपार चोथत हन मिल के। अब काउ करबो, बतावा? अरे नोचई दे तू नाई, हम तोहार साथ कबहूँ छोड़ब, बस जान लई है। अगर बुढ़ऊ हमार साथ छोड़ देबा, तोहार नोटवा धक दबा दे, मरी जाबा। अरे यस जिन बोला, हम तोहार साथ मरते दम तक न छोड़ब, जान लू। हाँ, बस। जहाँ रहब, तोहका लाइक रहब और तू हमरे साथे हमेशा रहू है। हाँ, बस। ए रे बुढ़वा, ई कब तक लगाए, मरते दम तक साथ न छोड़ब? अरे हमार मेहरारू हन त काउ करी? तो हम के है फिर? अरे हम का जानी तू के अहू? तो कौन सौतनी के लेके आए दे रहे थे? तो जब तुसे हमार सेवा पानी नाहीं करत हू तो का करी बतावा? अरे बुढ़ऊ बतावा का करी, का करी हमका ही बतावा। कोयर पानी सब बाहर भीतर कुल हम ही तो करत हई, नदी किनारे तू का करता? जा चुल्लू भरे पानी मर जा, और का करबू? के हई? ए यहिन बूढ़ा हमरे। बूढ़ा तो जैसे लागत करियवा नागिन। ए रे हे आ जाइए, ते हमरे भतारे लायक आओ, वही ऊपर से हमका नागिन बनवत है रे। हाँ रे हाँ, बुढ़िया बनाओ थई, ते नागिन थई यही। का रे बुढ़वा, ते ऐसे सुनबे करबे ते? ते बोल नहीं पाते हो, का हर जाइए एक लिए का हुआ है? ओकरे बाद सुनते हुआ तू? तो काउ करी बोली, काउ बोली बतावा? ज्यादा बोलबे तो ये चाट देबे, बताई देत हई। जनता नहीं तू हमका। हे देखा, ज्यादा बोलू जिन, दिन में दुकान पे काम करता ही, कुल करता ही, कम से कम खाना टाइम से पहुँचा देत जा तू। अरे लड़को रहन, उन्हन तो कह दो था। उन्हन का गवा रहे, उन्हन अपने में बिजी हन, कम से कम तू हमार ख्याल रखे हो तू। अरे दाजी रुक ना दे, तार ख्याल ना रखे, तू नींद लड़किया तो तुको कोरम में घूमत रही। अरे तो का करबू, हमका टाइम से खाना पानी ना देबू? अरे सब तो 2:30 बजे चाय पहुँचा था। इही कुल के मारी, इही कुल के मारी हम लियाई का, ये तोहन हमरे खनवा के पछवा परी रहत है। दिन में खटा बोका नाहीं देखात बाटइ। अरे बूढ़ा, तोहरे लाज शरम नाहीं, बूढ़ो केतना दुबराए गएन, हुआँ जात हन, भुखाए जात हन, हमइन खाना पूछी थे। अरे कहाँ तोहरे लाज शरम बाटइ? आई और 60 साल के पुरनिया साथे तू रहई। काहे नाहीं, बहुत अच्छा लागत है ना, बहुत अच्छा लागत है। ए बुढ़ऊ ना, पगलाई गया है। अरे का करे बुढ़वा के मारत हू, बूढ़ा? देख ला, देख ला, हमका मारत है ऐसे ही। मरता कहाँ लठिया, वही नटैया में डाय चली जाए बुढ़िया की। देख लो। बुढ़ऊ बोलत जी, बताई देत ही। ज्यादा बोलबो, ये लाठी के चाप दे मोहन, हम बताए तही है। अब हमार मेहरारू गई है, हम एक साथे रहब, ठीक बा? करे कहाँ गए रे मुखना? मोखना ओखना सबसे मिलत गए। मिल ले आई, ठीक बा, जौन करे को कइ लू अब। आई हो देखन, घरे घरे करे तो नन। आए घर से तावत आई है, उन्हन कचाहिन कहरन का करी, हमसे आग बागी के तरे बैठे आई। आज ही फैसला हो जाए, जगह जमीन हमें नामे करत न ले जबक। तोरे नामे का करे करी, तोरे नामे कह दे, हम दोनों परानी कहाँ रहबई? अरे नीन नीन हमार लड़के बच्चा हन, उन्हन का जाई रे? हे बुढ़िया, ज्यादा बोल जिन, बताए देत ही, हमरे नाम जगह जमीन करी ही बुढ़ऊ, अगर उनकरे नाम बुढ़ऊ करबा ना, तो हम नोटवा धक दबा दे, अब्बई मर जा। नहीं, नहीं, हम तोरे ए, ते पिटी पिटी बोले जिन, हमें तो बीच में? काहे के ना बोली? तै के होते बोले वाली? आज से हमार मासेदू है, समझ गए हो? और का, सुन लू, अब जवन करे के हो जा कइ लू, ठीक बा? आज ही फैसला हो, आज हम प्रधान पलाट लेके आवत हई। हाँ, जा बुला ले आवा। देख ले तू दोनों के हम। देख लू, देख लू, अभी बैठा ही जा। बुढ़िया बड़ी डाइन बा। अरे का बताई, यही के मारी कुल का जस जान ला मार कपारवा में टेंशन इतना भरा रहत है कि कुछ काम ना कर पाई हम। जब से आई बाटी तोहर ना नात ना तेरू ना बेटवा पतोह कौनो पानी ना पूछी। अब का बताई, छोड़ा जाए दे, अब तू आई गयू ना, अब तू हमका बराबर पूछबू। आज हम फैसला करवाइन देबे। ए प्रधान ए! का भा? अरे हमार विपतियत सुन लेता तू। कवन तोहरे विपतिया आई गया? अरे हम बहुत परेशान बाटी। का भा बताऊ तब की? अरे हमार बुढ़वा वही तीन तीन लड़किया के महतारी के लइके आके बैठा है बाटे। अरे पगला गया बुढ़वा सार एकदम से। अरे का बताई, हमार फैसला कर देता तू बस। अरे कैसे पगला गया, खाना पीना पावत रहे टाइम टाइम से। अरे सब कुछ सही रहा, का जानी का हो गया दिमाग को हम घोर ले। अरे मोरे रमुआ हो। अरे अब चुप रहा, रमुआ रे करता हूँ, चल तो ये फैसला कर दिए ना, देखी कैसे लेके चला आए नहीं। अरे बेइज्जती करावत है गाँव की। अरे फैसला कर देता तू बस। चला चला हम आवत ही। चला। चला उठावा है अपन पदरी फदरी लेके आई हो, का का लेके कोई हमरे छेड़ नहीं निकल लेके चला हम आवत ही, चला। थोड़ा जल्दी आया प्रधान। हाँ, चला हम तुरंत पिछुआ ही आवत ही। बहुत बिरोग बाटे हमने। अरे चला बिरोग दूर होई जाए, मारे हम नरक कहीं बुढ़ाई दे, ना बुढ़ान लवंडा बनाता है। थोड़ा जल्दी आया। बुढ़ाई दे। चला हम आवत ही। अरे मोरे रमुआ, का बताई, हमार बुढ़वा पगलाई के बाटे। हमार कुछ कौनो विपद कौनो देखत नहीं जात बाटे। का बताई हो? अरे मोरे रमुआ हो। माई। हाँ बेटवा। काहे रोवत हऊ तू अब? अरे हमारा इतना हम परेशान बाटे भाई, तू कहा था काहे रोवत है? बाबू जब पगलाए गए बुढ़ाए दे, बतावा कैसे करा जाए, बतावा, बतावा। 30-40 साल के मेहरारू लेके भाग गया है ना, बताओ गाँव समाज सुने का कहे यार? हाँ बेटवा सही कहा था, ई खातिर प्रधान बुला के लेके आई है। अरे माई, इतना पगलाइ गे बाटे ना, कहत हन जगह जमीनी ओकरे नाम लिख देई हैं। ऐसे कैसे करी? हमरे रात में, हमरे जियत में ऐसे ना होई पाए। माई जानता हूँ, तू फांसी उसी बिल्कुल जिन लगाओ जानता हूँ। और इनका ना, इनका चपवावा जाए थाना में। हाँ बेटवा, सही कहता है। पुलिस जब मरही तब सही होई है ये। अरे हम बहुत परेशान हो गए बेटवा। भैया? अरे माई रोवत हईन, देखत हा जवन बाबू भगा लेके आए मेहरारुआ। माई तू कहाँ चली गई? तो कब फेरत रहे खेते खेते हम। अरे बेटवा घरे घास छोले का करी, गोरुआ भैंसिया के देखे के रहत ना। बाबू पगला गए एकदम, दूसर मेहरारू लेके आई हैं। हाँ बेटवा, तो बड़का भैया बताए से गरहा खेतवा में बताए से कि हम तो बल्कि आवत की अंदर के वही बगिया उन्हन दोनों मिली बैठा रहन। बल्कि बिगड़ उगड़ का आवत है उन्हन के। जानता हूँ माई, हम्मे लागत बाटे जौन मेहरारू आए बाटे बाबू के ऊपर ना कौनो मंतर कराए देहे बाटे, जादू टोना कराए बा। ओए बेटवा, भूख लागत है। नाहीं तो इतना बुढ़ाई दाईं बताओ, के पगलाता है बतावा? जवानी में ना लड़की लेके भागेन, मेहरारू लेके ना भागेन, बुढ़ाई दाईं बतावा, 60 साल के उमर होई गया, हमरो लड़किया बच्चा होई गया, नात नतरू वाली तू होई गया, तब लेके भागेन, पहले सोच लिया। ए बेटवा हो, उन अभी गाड़े के बारे में बात जिन करना है, तो हम पागल हो जाए, हमरे हार्ट अटैक आ जाए। प्रधान का बई है का बताओ, हार्ट अटैक जिन लावा तू, पैसे कौड़ी इतना ना है, कहाँ से इलाज होए तहार? अरे प्रधान के आवत के रास्ता में कहीं क्या होते बेटो, तू टेंशन जिन ले, प्रधान आवत होंगे। आ जाए, आज ही फैसला हो जाए, माई जानता हूँ। हाँ। हाँ, चला तू। माई, हमारा शादी बियाह करा दू, जानो ना, हमारा शादी बियाह होए, होए ना। अरे बेटवा, तार बियाह हम धूमधाम से कराओ, बल्कि एक बीघा खेतवा बेच दे, तू टेंशन जिन लिया। खेतवा जब बचा रहता बेचबू? अरे नहीं, कैसे ये? ऐसे होई ना दे, प्रधान का आवत ना। हाँ। आज ही पूरा फैसला करवा देब हम। हाँ, उठा माई आवा। चला बेटवा। हाँ। चला, पगला जिन आवा। का बूढ़ा, कहाँ गऊ? ए बूढ़ा। हाँ, बोला प्रधान जी। हम बोली कि तू बोलबू? कहाँ गए सब, बुलावा जल्दी से, पंचायत करी जाए, अंते में जाए के बा। ए पतोहिया, ये रे। बुलावा। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। कहाँ गए लल्लन? हे लल्लन! ए बुढ़ाई दे, मरत हन, बियाह करत हन। जय राम प्रधान। जय राम। और बतावे, का हाल चाल बा? कैसे आए निधियर? हे या, ये तोहरे बूढ़ा बोलाइन, हे पंचायत बोलाइन, तोहने पता बा? केथा पंचायत बोलाए हन? अरे जवन बियाहवा कैले है और का? कहो तो बुढ़ाई दे बियाह कैली है। अरे त का करी प्रधान जी, बतावा। तो तोहका कवन परेशानी रही बुढ़ाई दे, बतावा हमका। अरे परेशानी ये रही, हम दिन में दुकानी परा ही, इनसे से खाना कह के जाई थे ना, सुबेरे पहुँचइहें, दोपहरे पहुँचइहें। ए हमरे दुकानी बगले बाटिन, हमका खाना देथिन, पानी देथिन, हमार सेवा करथिन, एक नाते हम लिया के चला इनका। कहो खाना भेज तू इनका? सबेरवा अढ़ैया पर चाप के जात हन, ओका ना देखात है। सबेरो खाए के ना जाता दुकान पे? अरे प्रधान जी, तोहन बताओ, हम खाली सुबेरो खावा दिने में रहबै, कम से कम दोपहरवा चाही खनवा। मतलब ये तोहे दोपहरे खाना देत हइन रोज? दोपहरे देत हइन, हम संझा के आवे लागत है, तबो हमका खाना देत हइन ये। का रे बुढ़वा, रतिया का वक्त चापत है? कहाँ घरा खाई थे? नाई बुढ़ऊ, हम नाई देत खानवा तोका, 10 रोटी हुरी ले जाबा, कहत बा खात नाई यही है। देख ल प्रधान जी, ऐसे ऐसे बोला थे हमका। का? बोलत हन बाबू, तू पगलान ज्यादा बाटा बस। तू चुपई रहा, बताए तई बेटवा बस। चीन्हब ना बाबू, हम माई मारी का इनका हम। मार बेटवा, मार। ए, मार ना कर, हमका का बोलावत गया, मार करे के रहत हऊ? फैसला कइ दे बस। फैसला का कइ दे? अब ये बुढ़ाई जाए गलत कीन हन, लेकिन इनके साथे गलत कीन हन, इनका खाना टाइम ना देता, का करें ये? एक टाइम बताओ प्रधान जी, एक टाइम खाना नाहीं पावत रहन, उतने में मरा जात रहन। अच्छा, तू अगर भैंस राखे रहा, अगर ओका दोपहरे ना खियबू त खूंटा न तोराए? हाँ, तो सझवा सबेरवा जाए के घसिया छोड़ के लेके आवत है तो। हाँ, लावत हो तो एक टाइम नाहीं पावत रहन, तबे अइसन गलत कीन हन। ये तो जाए छाहे छाहे बैठ के राम दुकाने पे सामान बेचत हन। बूढ़ा अगर पूछत होते तो ऐसे ना तोहका करते। नाही, तू बहुत पूछत हुआ, यहू बतावै। ए, ये तो हमका पूछता ही रहन, तब तो लिया के आए हैं। पगलान है बुढ़ऊ, और का चाहे तो। ई मंतर फुकवाए बाटे डाइनी, ये जवन आई बाटे, जानता हूँ, एको कुछ बोलतू ना है। ये कुल है, हमें पता है। हाँ, हम तो है ये कुल यही। आज के बाद ये हमार है, समझ गयो बूढ़ा, चाव चाव जिन करा, नोटवा धक दबा दे, मर जाबू। आई हो, देखा प्रधान जी, तो सब देखा कैसे हमके बोलते देखा। अरे बोले तो हइये, जब इनसे शादी करे चाहत, उनके साथे भाग का आए, बोले तो हइये, ना बोले तो रहे पे आए। प्रधान देखा, फैसला यही करा, बाबू जहाँ मन हो इनका लिया के जाए, जवन जगह जमीन बाटे, हमरे सब एक नाम का जाएंगे। ए, जमा जब इनके तक नाम कह दे तोहरे आए, अगर तोहरे नाम कह दे, तो हम साथ दोनों जने कहाँ रहबै? तू सब चाहे जहाँ जा, करे माई। और का, हमसे सस कोनो मतलब ना तोसी। देख ल प्रधान जी, ऐसे ज्यादा बोलत है ना, ज्यादा गुस्सा लगो, हम अब्बे लिया के जाब, कोर्ट मैरिज कर लेब, केहू कुछ कही ना पाइए हमारे। बहुत सही बुढ़ऊ दिमाग लगाया। के कोर्ट मैरिज? माई कहाँ जाए? माई से बियाह के है? ए माई वाला सुने, अगर दोनों कोर्ट मैरिज कर ले ही ने, तो इनकर पत्नी होई जाए कोर्ट से। अब माई कहाँ जाए? गई तेल ले तोहार माई, इनके पास कोनो प्रमाण बाटे शादी बियाह के? माई बियाह वाली फोटो ये का भाई? अरे बेटवा, पहले कहाँ फोटो खिंचात रहा, तू कहा था कहाँ फोटो रहे पहले? तो कोर्ट मैरिज में नाई करे रहू तू? अरे बेटवा, का बताई, इतनी बड़ी तरह है जो हमको रोम ले जाए बियाह करवा रहत गन हमरे माई बाबू, तब कहाँ फोटो खिंचात रही? तब कैमरा ही नहीं आए रहा, कौनो प्रमाण ना आए तोहरे, इनके साथे तोहरे बाबू के बियाह भवा। और इनकर प्रमाण कोर्ट में हो जाए। हमसे जो लड़कियों बच्चों कैसे ही तब इनकर? उ ना माने के, कोर्ट में कागज चाही। सबूत बा, तू हमार लड़के बच्चा, हम तो नहीं आए देबे कोर्ट में। हाँ। देखे, बतावा। ये दोनों बहुत चतुर हन। ऐसन करा ना, ये कोर्ट मैरिज करें चाहे जौन करें, कहीं रहाई घरे में। अगर रही, चार दिन मेहमान हन, निपुर जिए ही बुढ़ापा हन, एकरे बाद तोहरे सब जगह जमीन होई जाए। नाहीं तो अगर कोर्ट मैरिज कइ ले ना, अपने मेहरारू नाम कुल लिख पढ़ दे, तो सब एकदम बेघर होई जाए। ए बुढ़ऊ, मरत मरत हमरे नाम जगह जमीन की यहाँ अगर ना करबा त ना कहता, ये अब्बे तोहका मारी जा। अरे, जिनका हम तोहरे नमो कुल करब, कई दाई कहे ना। हाँ, की है? माई हमरे जिंदगी बर्बाद कर दिए बुढ़ऊ, तू ये जान ला। हमारे साथ बर्बादे भा बाटे है। कुछ नाहीं बर्बाद के, अगर हमरे साथे ऐसन तू से केहे न होता, तो आज हम ई दिन तोका सक ना दिखाई थे। अरे बिना करे हमारे लड़के ने इतना बड़ा बड़ा होई गया, बिना करे रे, बोले तो जिनते बुढ़ऊ। नाहीं तो का करबू? माई मारती ना है का बुढ़वा के? मारपीट ना करा यार, भाई मारपीट करबा, ई गबड़ाए दे पूरा खेल। अरे बूढ़ा मारे ये लाठी गेंद ना, तइयम डाल दे, चली देखा। जाई। तै बोले जिन रे, तै तो बोले जिन। हमका ररियाई दे रे, कुकुरिया, डाइनिया, चुड़ैलिया। तै हो जे रे, तै हो जे। हाँ, तै हो जे रे। ए। चार के मारा बूढ़ा। आई चार, आई चार। हम तोसी जबर गई। ये देखा बुढ़ापा ही न भाई, जवान में अब है मारे ले हो गया लफड़ा, पुलिस केस होए, ये कोर्ट मैरिज कइले, कुल जगह जमीन ले इनके नाम कइ दे, तो वहीं सब भगाई दे। माई तू उठा जानता हो, अब फैसला यही बाटे है कि हम जानता हूँ यह रहे, यह रहे, लेकिन एका खाना पानी दिहु जिन, हम तू अलग रहा जाए होए तीन जने, और ये अपन जहाँ अलगे रही है। देखा प्रधान कैसे कहत है ना, हमका खाना पानी न पूछी, हमका दारा बैठा खियावत जात। इनका खाना पीना ना दे जब काम गबड़ाई है, साथे रहे। हमार पगलान जान लिया, माई ते पगलाई जिन ना। ए बेटवा, हम पगलाई जाबे करब। ए छोड़ा कुल बात, देखा हमार फैसला यही बे, ये यहीं रही, तुहू सब एक के घर में रहा, लड़ाई झगड़ा करबत काम गबड़ाई है। ठीक बाटे प्रधान जी। हाँ, चल ले भाई। साथे रहा, जा तुहू रहा वही घरे में। हाँ, हम तो जाता ही, हमार घर आए, मुहिम रहबे क्या? हाँ, वहीं रहा, जा।